घूस देबे? नाहीं साहेब। घूस देबे? नाहीं साहेब। लाओ, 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 निकाल जल्दी, जल्दी दे। दे जल्दी। चल, दे, ले, भाई, कौनो देख ले भाई। दे जल्दी। ला साहेब। चल, ठीक है, कौनो से बता दिन, ठीक बा? ठीक बा, ठीक बा। हाँ। कहो, हवाईदार कौनो देखात नाहीं है। साहब, हवलदार, हवाईदार नाहीं। अरे, वही जवन होए, हवलदार, हवाईदार, सब एक्के है, ठीक है। साहब, कहाँ के देखाई है? जानता है, पुलिस देखे के बाद ना, दूरिये से ना, कन्नी कटाई के भाग लेते हैं यहाँ से बाहर। अब पहले रहा ससुर का हो जात है, शाम के जाई, सब्जी उब्जी ले जाई, कुछ पाए रही पैसे वैसे, अब अपने मेहरारू खातिर कुछ अपन ले जाई, माल साल, मेहरारू अपन का होते खुश हो जाई। हाँ साहब, हम होत ले जात है, लेकिन का कहबा, हाँ। दूरिये से जानता है, कपड़वा देखे के बाद ना भाग लेथन गाड़िया वाले। लखत अगर कौनो मिल जाता ना, दौड़ा के पकड़ लेत। कौनो ना देखाई साहब, हम बतावत ही ना, हम जानत ही है। तो कैसे पता भाई? साहब, जब नौकरी ना पाए रहे ना, हम ऐसे करी, जब देखी पुलिस खड़ा है दूरिये ने, हाँ। हम गाड़ी घुमाए ले, भाग जाई। एकर कौनो जुगाड़ बा, कौनो उपाय? जुगाड़ एक बा है साहब। बतावा। साहब जानता है, चल के ना घरे घरे लगावा चेकिंग। अरे तो तोहार यार मरवावे के प्लान में का, अगर घरे घरे जाबे ना तो हम गिराए गिराए मारे हैं। अरे पुलिस, हाँ, पुलिस से डराई है, इन्हें बतावत है। हाँ, तो हम खुदे डराई थे। नाहीं तो हम के थमनी बाटी साहब, चला घरे बताओ भाई, गाड़ी का कागज दिखावा, लाइसेंस दिखावा। चला ठीक है, चला चल जाए तब। हाँ, आवा। चला घरे लगावा जाए गाँव में। चला घरे घरे चेकिंग लगावा जाए। हाँ। साहब सुना। हाँ, बतावा। हमें भी यहाँ छुट्टी चाहिए, हम अपन पियाज लगाउब। पियाज हमरो लगावे के है, हमार जानते हैं कोयर बाले के, हमार खाद फेंके के है। ठीक बा साहब, हम तहार काम कराए देबे। आवा। कहत है साहब, हाँ। कि रोडे रोडे लगावत है चेकिंग ना, मजा ना आवत। अब मेला वेला में लगाओ ना, खूब माल देखे के मिलत है। बोले के सहूर ना है यार, ऐसे बोल जात है। हाँ? साहब जानता है, मेलवन में ना आवत है निक निक, देखे में मजा आवत है। अरे हम कहते बदतमीज जानते हैं, जब पुलिस ऐसे करे लागे तो और आम जनता का करे, तो जनता के सेवक है, ठीक है, तो कैसे बोले के चाही? अरे साहब, का बात, वहाँ गाड़ी वाले लेके आवत है ना, वहाँ चेकिंग लगावा जाए। हम कहते कैसे तो पुलिस भर्ती हो गया यार। साहब, हम बाबू जवन है, एक बीघा खेत बेचे रहे हैं। तब तो लगता है वैसे बोलते या घूस दे भाई। अब चला, अब तोका जानता शर्ट पैंट करावे के पड़े। शर्ट पैंट जिन कराओ साहब। भौजी हो, ए भौजी, आओ जल्दी आवा तू। का बारे में से चिल्लात रहत है? तू कब्बे से बाजा बनाओ तो अबे तैयार नहीं पाओ। आ तैयार ना होई, तो एक आध महीने रह दे देखी तब आओ। हम वहाँ 1 मिनट न रहब, तुरंत चलब, तुरंत आओ, ठीक है? अच्छा चला ठीक है, तू चला आ ना। हाँ, आवा बैठे। घरे काम धाम है। हाँ, और का? हाँ। ओए, कहाँ? तू से के होत गया भैया? देखात नहीं पुलिस है तो नकली पुलिस लागत है का? नकली तो नाहीं लागत है, कौन काम बा हमरे घर जौन आई है? कवन काम, जब हम रोड पे चेकिंग लगावत है, सो का करे गाड़ी नहीं लावत है गया? अब जौन है ना, घरे सरकार चेकिंग लगा दे बा। अरे भैया, ऐसे कैसे गाड़ी तू से पकड़ बा? ए, हवाईदार, देखो सब। चल, उतर, उतर, नीचे उतर। उतर, चल। अरे, हमसे ज्यादा बहनी है। हैं? ज्यादा बोलती है? हमार चाबी दे तू बस। ए, पुलिस के डर ना है, रच्चू। अब जौन है सरकार नियम लगाए देब ना, अब चेकिंग जौन है घरे घरे लागे, जौन जनता बा उ चालाक होइ गई बा, अब उ रोडे पे ना आवत बा, ठीक है? अरे तो केउ डाका ना डारे, चुप! बा, इसे घरे ए! अंदर को घुस। बदतमीज, पुलिस का डर नहीं है। ए, इधर। ज्यादा बोल रही है, अभी मार देगा तो इसी से ना सही हो जाएगी। ए, अरे, हाँ। इसका कहाँ गए? प्लेट, नंबर प्लेट कहाँ है? नंबर, नंबर प्लेट। हैं? अरे, साहेब, हेराई हमार प्लेट फ्लेट। और कागज, कागज, गाड़ी कागज। कागज हमें भैया लेके चले गए। तो तोरे भैया मुंबई, मुंबई लेके गए। गाड़ी हियाँ बस बम्बई लेके गए कागज? हाँ, उनकर भाई हियाँ रहा ना, वो लेके चला गए। साले ज्यादा बोलता है। कहाँ? पुलिस से ज्यादा बोलता है साले। ए, महिला पे हाथ नहीं उठाता हूँ, ठीक है? पुलिस से नहीं बोलने का ज्यादा। साहेब, तुझे जबरदस्ती करता है। जबरदस्ती करता है, हुआँ धंधा डाउन बा। सरकार हुआँ जौन चालान करे के जौन एके होते एक महीने में, कहते 50 चालान के पैसे भरे के पड़ते है। अरे तो तोहर धंधा डाउन बाटे तो हमरे घरे में अब लूटे बदे। तो अब सरकार सिस्टम बनाए दे, अब घरे घरे चेकिंग लागे, ठीक है? अब काहे से रोड पे केहू आवत नहीं, सब चालाक हो गया, पुलिस देख के लौटा लेते हैं। अच्छा चला ठीक है, बैठे तब बतियात हन तोसी। हाँ, अब ए, धक्का देती है, हाँ। ए, ज्यादा बोल रही है, फिर मारेगा। अरे, देखता है पुलिस को, कन्नी कटा के भागता है गाँव गाँव, खेतारी खेतारी भागता है। कै साल का है? हाँ? कै साल के? 16.5 साल के। हटा भाई। साला 16 साल का है, वो गाड़ी चलाता है। साला नाबालिग है, लाइसेंस के कौन बनाया तेरा है? लाइसेंस नहीं है इसको। अरे तो कतौ काम लागत है तो देवर हमारे बाटे, हमें बैठा के लिए जाते ना, जौन हो। तो जे 18 साल के होई गो, उनसे चलवावा ना, तू 18 साल का हो? नहीं। अगर 18 साल तू चलावा। हमरे आवत ना तो कैसे चलाई? तो और केहू देखा गाँव में? साहब बैठे हो। केहू सुनबे नहीं करते हैं, के का जाई हम? साहब पानी वानी लेके आओ तो। पानी इनका लेके आई। हाँ, पानी वानी पियाओ, हमसे भुखाई गए। हाँ, पानी लाओ। साहब अपन मेहरारू ना लेके आई है। बदतमीज, मेहरारू का घर लेके आओ रे? हाँ? अरे मेहरारू भी तो चेकिंग करे भी तो आई, अब करी। तो मेहरारू मार पुलिस थोड़ी आई। ठंडा, क्यों ठंडा पिला रहे हो तुम लोग? बाल्टी उल्टी ना, साहब, पहले हमको चेक करने दो, इसमें जहर मिलाया होगा ये लोग। देखा। भौजी, का निकाल लेता हो तू? जहर नहीं है साहब, सही है, पियो। पानी यहाँ मांगे तो का करी दे ना? ये तो अपनो भी दे रखे हाथ के। पिए दे। ज्यादा बोलता है, लाइसेंस भी नहीं, कागज नहीं है और जबान लड़ाता है पुलिस से, डर नहीं है तुम लोगों को? अरे साहेब, रहा हा, कुल लेके चला गए बैगिया में, यही बहाना आई, किसे दिखाई? हाँ। जब कागज लाइसेंस नहीं, गाड़ी क्यों छुआ तू? तुमका से के पठाई देस घरे? चिकन। ए, बदतमीज, पुलिस के रच्चो डर नाई ने, चबर चबर जबान लड़ावत हऊ, आई लड़ाई करे, एकदम शांत रहा, सरेंडर रहा, आराम से बोला, नहीं गड़िया फड़िया सब सीज कर देब, ठीक है? हाँ, बोले ठिकाना ना गया, उतरा पानी पी लेना, तोरे बोली आवत बा। हम कहते गड़ी उड़िया कटवा देब, लोहा से ज्यादा बोटी बोटी कटवा देब, का कट मशीन में ओकर डरवा देब, जानता हूँ, एकदम गड़हा में। तो कहाँ कटवाउबा इसे? न तोरे गाड़ी के नंबर बा, न कागज बा, न लाइसेंस बा, तो गाड़ी तोहर आई? और केहू घर चेक की है कि हमारे ही आई है चेक कर? पूरा गांव चेक करा, पूरा गांव में एक घर न बचे। काहे साला सब चालाक हो गया है। पुलिस देख लें दूरी जैसे ना, तो गाड़ी लौटाए लेंगे। ए मामागिरी में हुर्र हुर्र यहाँ ले जाइए, वहाँ ले जाइए। पता न कौन सरकार, ये मोबाइल के ना कागज वाला नंबरवा। देखा दे भौजी। हे, हे, मोबाइल निकालता है। मोबाइल धर, धर, मोबाइल धर। मोबाइल वाले उठा। मोबाइल के दे दे, फोन आवत हमारे बहिनी खिया से। ए बदतमीज, कौन बहन रे? हमार बहिन छोटवा रही ना, फोन आवत है। बोल जी ना। अब साहब, चालान करो बस इनका। हाँ, नंबर दो, गाड़ी नंबर, गाड़ी नंबर दो। रुको, हम देख के लिख ले रहा है साहब। हाँ, लिख ले साहब। ऐसे नंबर बता देते, तू कितना नंबर ले? ए, बताओ, बताओ नंबर, नंबर बताओ। चल लिख दे। 6388182716 लिखे। हाँ। साले, मोबाइल नंबर नहीं। तब का है? गाड़ी का नंबर। गाड़ी नंबर? हट, हट, मैं भौजी, नहीं, साहब, रुको साले। हवलदार साहब, मारो उसको। अरे यार। नहीं साहब। बोलता है। वो साहब, हमरे याद है, वो गाड़ी के नंबर, वो अबे करी मार। ए, साहब, हमारे ससुराली, हमारे नैहर से मिली रही गाड़ी, जे ले जा। हट जा। लिखो, लिखो, नंबर लिखो, नंबर लिखो, इसका चालान काटो और गाड़ी सीज करो, ठीक है? हाँ। अरे, ऐसे कैसे लग जाता कि जान लुटेरा हो जा तू से तब? साहब, देखो, पुलिस, पुलिस, असली पुलिस है ये। साहब, देखो, देखो, इसका कोई कागज वागज नहीं है, इसका गाड़ी लेके चलना पड़ेगा। गाड़ी लेके चलना पड़ेगा। हाँ। अरे नहीं, ठीक है। ए, गाड़ी चाबी, चाबी दे, गाड़ी चाबी। साहब, गाड़ी ले जा, गाड़ी चाबी। अब बात सुन पहले, ठीक है? चला, पहले चालान भर। हाँ, चालान, पैसा, पैसा। चालान। हमारे लगा तू से चोर हाथ पहले, ए! घरे जावत हाथ के देख है। बदतमीज, वहाँ अब रोड पे कोई आता नहीं है, हम लोग सुबह से माछी मार रहे हैं। हाँ, तो पावत नहीं यार, इसका सारा धारा बताओ, कितना कितना का पैसा लगेगा इसका? ला, हाँ, चलो, बैठो। कागज का, लाइसेंस का, हेलमेट का, सबका चालान बताओ, कितना लगेगा टोटल? तो फिर बताओ साहब, लाइसेंस का पहले बताओ साहब। लाइसेंस का 2200 रुपया है। हाँ साहब। 2200। और कागज का? कागज का 1800। और इंश्योरेंस साहब, इंश्योरेंस? इंश्योरेंस का भी 2000 है। 2000 इंश्योरेंस का साहब। हाँ, और इसका नंबर नहीं पड़ा है। हाँ, नंबर का भी। नंबर नहीं पड़ा है, उसका भी होता है 3000। कितना हुआ टोटल? और साहब, हेलमेट? हेलमेट भी नहीं है, उसका भी 1200। अरे, हेलमेटवा का की है वो? ठीक। हेलमेटवा वो हेराई गिरा वहीं। अरे, तो ए! सोड़ धो दे बा। बोल जिन, बोल जिन, है ना, बंदूक दे दे, बंदूक। अरे, गरीबे का परेशान करता, हमारे पास पैसे नहीं है। हम कह रहे, जब गरीब हो, तोरे पास पैसा ना, तो गाड़ी चला जरूरी है? जिन चलाओ गाड़ी, साइकिल ले ले, पैदल चला। अरे, हमारे नैहरे से मिले बाटे, हमारे बियाहे में। बियाहे में लेबे। साहब, इसका टोटल 1 लाख हो रहा है। चल, 1 लाख रुपए निकाल, 1 लाख हुआ जुर्माना तेरा। साहब, पानी वानी पिया है, अब छोड़ देना, हम फिर जाए देना। तो हम है पुलिस, ठीक है, जौन पुलिस होते ना, क्यों सगा ना होते। अबे हम कल अपने पापा के चालान काटे, ठीक है? हे साहब, तोर गोड़ गिरता ही, अब जाए दे, छोड़ दे, हमसे ज्यादा बहन। गोड़े मोड़े जिन करब, जौन पुलिस है ना, कहीं से दोस्ती नहीं करत, पैसे निकाल, हमसे जाई। 1 लाख ना आए भी हमारे पास। ए, उठो, पैसे लो, पैसे दे। अरे नहीं, जो पैसे दे। दे दे। ला साहब, ये इतना बा। चला ठीक है, जौन बा वही, हवलदार रखा, हाँ। रखा। अब चलते, ठीक है, ले अपन चाबी पकड़। अब भैया ने कहा सही कर ले, कहा एकदम फिर आओ, ठीक है? ठीक है साहब। अपन लाइसेंस और नंबर वंबर, इंश्योरेंस वगैरह कुल कंप्लीट कर ले। ठीक है साहब। अब घरे घरे चिकन लागे। ठीक है, ठीक है। ठीक है, चले? हाँ। चल। ठीक है, आज जा लौट के आ जा जहाँ जा रहा है। ठीक है। हाँ, चल। भौजी चला बाहर बा। चला मारवा तू ना, सोड़ और धोए देबा। आवा बाहरे आवा। कागज वागज बनवावे ना, चला। आ तो गाड़ी के। हवलदार साहब आवा, आवा हवलदार। साहेब, हमें हवाईदार कहा था, जना हम बम दगाई थे का? तोहार से सहुरे बे बन गया बड़का कांस्टेबल। हवाईदार ना होई, हवलदार रही है। चला ठीक है, ज्यादा जिन बोला, ठीक बा? हाँ। अरे, कहाँ बाटे रे? कौने गाड़िया? आओ। आवा ना, गाड़ी उड़ी उठा के ले चला जा, सीज कर देब। बाहर आओ भाई। कहता, कहता, जानता कौनो बाटे, तेलवा लो निकाल ले हो जाई। बोतलवा कहाँ ले है? हाँ साहेब। कौनो गाड़ी आ रही? हमार आए साहेब। तो एकर लाइसेंस बा? हाँ साहेब, बा। नंबर? नंबरवा बा, देखता कहाँ की मोतिये बिंद होई का? अच्छा, इंश्योरेंस? बा साहेब, कुल बा। कुल चीज आई? हाँ साहेब, बा। चल, कागज दिखाओ, कागज लाओ। रुको साहेब, लेके आओ तो। जल्दी लेके आओ कागज। कहो हवलदार साहब। हाँ साहब। एकर कुल कंप्लीट कैसे चूना लगा जाए का? चूना साहब, देखा था शीशा उसा है ही नाहीं बाटइ है, कौनो कौनो कमी बताई दिया जाए, जानता है? सही कहा दे, कौनो कौनो कमी बताए, अपन पैसा ले लेके है। अरे, टायरो घिसा बा है। अपन से कोई काम ही है। हाँ। हाँ। हाँ साहब। चल दिखाओ। हाँ साहब। एकर लाइसेंस दिखाओ, लाइसेंस। ला साहब। और इंश्योरेंस? इंश्योरेंस ला। गाड़ी कागज? गाड़ी कागज ला साहब। PUC, PUC. PUC ला साहब, पकड़ा। कुल चीज तो बा तोहार। हाँ साहब। लेकिन जुर्माना तोहका लागे जरूर, हाँ। और तोहार जेल होए। साहब, किस जेल? ना तोहरे में रेडियम प्लेट बा, ना तोहरे कांच बा, ना तोहार देखते टायर ना सही बा, टायर घिसे बा, और ना तोहरे गाड़ी में पेट्रोल बा। साहब, वह सजवा कुल करा लेब, एकदम मेंटेनेंस। अरे सजवा कैसे? सजवा लड़ाता है। सजवा कैसे करा लेबा? कैसे करा लेबा? अबे एकर सर्विस करावे के बा, ओकरे बाद कांच ओच लगवाए लेब, जौन जौन बताबू ओकर कुल कराए लेबै। तो मौके पे जौन नाई बा ओकर देखा, ठीक है? ठीक साहब। 10,000 जुर्माना और जेल तोहार होए, ठीक है? साहब। हाँ। कुछ घूस ले ले, जेल में जिन डारा ना। घूस देबा ससुर तू हमका? घूस देबा हमका? घूस देबा तू ससुर? घूस देबा? नहीं साहब, नहीं। घूस देबा तू? नहीं। घूस देबा? घूस देबा? साहब। घूस देबे? नहीं साहब। घूस देबे? नहीं साहब। लाओ, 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 निकाल जल्दी, जल्दी दे। दे जल्दी। चल, दे, ले, भाई, कौनो देख ले, ले भाई। दे जल्दी। ला साहब। चल, ठीक है, कौनो से बता दिन, ठीक बा? ठीक बा, ठीक। हाँ, घूस देबे? नहीं साहब। घूस देबे? नहीं, नहीं। घूस देबे? हाँ। घूस देबे? नहीं साहब। घूस देबे? हाँ। घूस देबे? नहीं। है, सर को घूस देता है? सर हमारे बहुत ईमानदार हैं। साहब के ले जाके गाड़ी मारा कि नहीं तू? एकदम समझाए देगा, अब कभी बातें नहीं करे घूस वाली। घूस देता है, सहूर नहीं है। चल ठीक है, यहाँ ठीक है। बात सुन। हाँ। तोर देख, एकर न चालान भर दे, ठीक? हाँ। चालान भर दे, हमार तोर काम क्लियर बा। हाँ। हाँ? ठीक साहब। हाँ, चालान दे। लेकिन अबे दे है। घूस देगा? नहीं सर। घूस देगा? ना देब, ना देब, बिल्कुल ना देब। चालान भर। चालान का पैसा दे, साला कागज सब लेके दुरुस्त घूमता है। चालान पैसा दे, दे जल्दी। लाओ, लाओ, जल्दी निकालो, और जहाँ हम लोग ला साहब। हवलदार, एक तू ले ले अपने खर्चा पानी के। 2000 ये बचा रहा, जब आएंगे ना ससुरारी, अब ना जाबे। पकड़, ले कागज पकड़, और जा मौज कर, ठीक बा? ठीक साहब। और आज के बाद घूस के बात जिन के, ठीक है? हम सब बहुत ईमानदार हैं, हम सब घूस वूस ना लेत। ठीक साहब, ठीक। हाँ, चले, चलिए हवलदार। हाँ, ठीक, चलो साहब। आओ। जा। आओ। आवा, हवलदार साहब, आवा, आवा। हाँ। का साहब, का करे यारी आई है? हमसे आई है जनता गाड़ी के लाइसेंस चेक करे और चालान काटे आई है। गाड़ी हमरे नाई बाटे। तोरे गाड़ी नाई बे, काहे? हाँ? गाड़ी नहीं है, पूरे गांव गाड़ी ले लिए, तुम्हारा गाड़ी नहीं है? आज के जमाना में सब गाड़ी लेन, घरे घरे सबके गाड़ी बे, तोरे यहाँ का करे गाड़ी नाई बे, तो चालान लागे। गाड़ी काहे नहीं खरीदे तुम, हाँ? हमारे पास पैसा ही नहीं है। तो पैसा ना है तो उधार बाड़ी ले खरीदे, खेत बेच खरीदे, बियाह करे, बियाह में गाड़ी ले। खेत जितना था उतना आलू बो दिए थे। अरे तो आलू बो दिया, हम तो ठेका ले आई, गाड़ी तुम क्यों नहीं लिए? चालान तुमको भरना पड़ेगा बस। चालान मैं नहीं भरूंगा। है, जबान लड़ाता है साहब से। दरोगा साहब, डर ना तो कर, चल, चल, चालान, चालान भर, चालान भर, भर चालान। साहब, मेरे पास पैसे वैसे नहीं बाटे। तो पैसा ना है तो कुछ बा, तोरे गेहूं बा, चावल बा, आलू बा, आलू दे, आलू भर। आलू बाटे मेरे पास। आलू भर। आलू भर, भर, आलू भर। अरे, ले चलो, ले चलो, जानते हैं हवलदार साहब, हाँ। अपने सबके सलोनी बनाए खा जाए, हाँ। कचालू। साहब, आलू अपने बोवा नाई के बाटे, जानता ही है। हाँ। कचालू बहुत मजा आवत खाए में कर। ला साहब, पकड़ा। हाँ, ठीक है, अब पकड़ेगा हवलदार साहब, पकड़े। हाँ। अब आगे से ध्यान दे, गाड़ी ले ले, अगर बियाह कर, बियाह में अगर गाड़ी न पाए तो खेत बेच, अगर खेत बेचे पे ना मिले तो केहू गाड़ी छोड़ ले, लेकिन गाड़ी चलाओ और चालान भरो। खेत पूरा बिचाए के बाटे हमार। तो हम कहते गाड़ी बियाह करू, बियाह में ले गाड़ी और चालान कटवा रो रे पाई के। हाँ, ठीक बाटे, हम करबे। साला, अब सरकार परेशान है, चालान कोई भर नहीं रहा है और सब कन्नी कटा कटा के भाग रहे हैं। हम लोग वहाँ चौराहे पे खड़े थे, कोई आ नहीं रहा था, तो इसलिए हम अब गाँव गाँव चेकिंग लगा रहे हैं। ठीक है साहब। हाँ, घर घर चेकिंग लगेगी, पूरा गाँव जितना बा तोहर से गाँव, सबको चेकिंग लगाओ, अब एक बंदा न बचे। और तोरे पास गाड़ी नहीं है, लेकिन तोका तबो चालान भरे के पड़े हर महीने। अब हम अगले महीने में फिर आउब, अगर तोरे पास तबो न रहे अगर गाड़ी, तो वो चालान लेब। ठीक है साहब। हाँ। हाँ, तो गाड़ी ले लेना, नहीं तो फिर आएंगे ना। अरे, अब की बार मैं गाड़ी ले लूंगा। हाँ। जबान लड़ाता है। अब व्यवस्था कर ली है गाड़ी के, ठीक बा? ठीक बा। चला तो बात जुगाड़ पर चलो, माने खावा जाए। हाँ, ठीक सर, चला। आवा। आवा। आवा, हवलदार साहब, आवा। हाँ साहब। आवा। अब सारा पैसा निकाला, जितना पैसा होए। ठीक बा साहब। हाँ, लाओ पैसा दे। साहब, ला पकड़ा। अब जानते हैं, जौन सारा पैसा बा ना, हाँ। पैसे हमार होइगे और आलू तोहार होइगे। साहब, हमरा जौन लड़के बच्चे बाटे, उन्हन का कहीं पैसे दे कुछ मऊ के। लड़के बच्चे का अपने जानते ले जाई, आलू खियाई दिहे। अरे निछान आलू ही खियाओ, मसाला चाही कि ना चाही? अरे जौन सैलरी पावत है, ओकर तेल मसाला ले लिहे। सैलरी साहब हम बचाए के रखे रहे, बुढ़ाई ताईं काम आए। तो सैलरी बचाए के का करे रखे रहते हैं? ठीक है, जौन घूस पैसे बा ना, हाँ। ओकर लेंगे बड़े दरोगा, और दरोगा ही हम, घूस वाला पैसे सारा हमार और आलू वाले तोहार। साहब, हमार घूसो पैसो घरे खर्चो चलत हमारा। तो आपन जौन सैलरी पावत है, उसे चलाया, ठीक है, बड़ा दरोगा जबान न लड़ाया, ठीक है? साहब, कुछ तो दे देता, हमहू से इतना कमाना है। हम कह रहे, जौन सैलरी पावत है, ओका बचाए के का करबे, हाँ? आए, हमारे बुढ़ाई ताईं काम आए, लड़के नाती नतरू काम आए कुल। नाती नतरू काम आए, तो जौन पावत है, जौन ओकर सरकार तोका रिटायरमेंट ही दे, पेंशन दे, जब रिटायर होबा ना, तो ओका 1 करोड़ रुपये मिले, उ का होए? धरे रहब। तो धरे रहबा ना, तो उ काम में आए, ठीक है? अब आज के बाद जबान न लड़ाया, घूस वाला पैसा सारा हमार रहे, और जौन आलू, प्याज, नून, तेल, लहसुन वहसुन मिले, उ तोहार रहे, ठीक बा? ठीक है साहब। हाँ, अब बे काली काली पिलिल्ली यार, ठीक है, अबे नया नया भर्ती भई बे। हमार जानते हैं, 20 साल से नौकरी करते हैं, हमार देखता है, दाढ़ी बार मोछ सब पाक गए बा। ठीक बा साहब, हमहू बाढ़ब, हमहू दरोगा होबे। हाँ, जब होबा तब होबा, तब तक हम ना डीएसपी, एसपी हो जाब। ठीक बा, हम हमरा नीचे जो हम ओका सताऊ। हाँ। हाँ, चला। अब।